देखा भैया तिवारी। का भैया? समाज अगर संस्कार विहीन हो चला जाता है, तो एके मतलब नहीं कि हम समाज संस्कार विहीन हो जाए। मैरिज हॉल में बियाह न होए, बियाह दुआरे होए। गौन वौन पहले होत रहा, लड़किन के देखत रहा, डीह ढकावा जात रहा, थवन फेरा जात रहा कि बिटिया डीह ढका जाए। अब मैरिज हॉल में एक दिन पहले ले जा, कौने पंडित से साइत पूछ के मैरिज हॉल में ले गया, वहीं विदा कर दिया। समाज के तो पूरा पतन कर दिया, ना केहू से पूछा ना पछोरा, सब अपने मन के, सब काम न हो पाए। बारात सीधा दरवाजे पे आए, चार आदमी हमरे वहाँ समाज है, गरीब अमीर आदमी, यहाँ कुकुर बिलार रहा, उन सब अइहें, खइहें, पीहें, बारात देखिहें, सबके दुआरे हम आई जाए, सब हमरे दुआरे में मैरिज हॉल लेके चला गया, होई कि तोहार काम खत्म। शादी दरवाजे पे होए, बहुत इज्जत के साथ। का भैया, ये सब पुरानी बात है। अब आज के नए दौर में है आवे। नहीं, नए दौर में हमका नहीं आवे। हम जौने हिसाब से बताओ थे, अगर हिसाब से भैया शादी मंजूर होए तो शादी होए, कि नया दौर और कुछ इज्जत से हमरे दरवाजे पे आवा, बहुत इज्जत के साथ। बस ये इतना निवेदन है। चाचा, तनी लड़किया के बुला देते न। काहे बरे भाई? अरे कुछ नहीं, यही है, तनी मोबाइल ला रहे एक ठी, पर एक गिफ्ट देवइया रहे ये मोबाइलवा। अच्छा। के हन हो तिवारी जी? हमार दामाद हैं भैया। अरे तोहार दामाद हैं, हमार के हैं, एका पूछे रहे हमको। चाचा, आपके लड़की हमार होए वाली सराज हैं। अरे होए वाली ही, अबे भए तो नहीं ना। देखा तिवारी जी, बात एकदम साफ समझा। जब तक शादी न होइ जाए, सात भांवर न घूम ले, आपके दरवाजे पे न पहुंच जाए, कौनो गिफ्ट आपके लड़की के दें, समझता है नहीं? आपके दामाद हैं, जितना हाथी घोड़ा जौन बनता है, उठावा एका, पकड़ा एका, रखा। अब आप भैया वो पुराने ख्याल में जियत हैं। फिर यार पुराने ख्याल में, पुराने ख्याल में। अरे शादी करे का है तोका कि नहीं करे का है, बताओ हमका। पुराने ख्याल में, नए ख्याल में का मतलब बा यार? मतलब मोबाइल से बातचीत होए? हम बिटिया पढ़ाए लिखाए दिन, हर चीज के काबिल बना दिन, हम मोबाइल नहीं बेच सकित बिटिया का? बड़े लक्खी चंद तू सब यहाँ मोबाइल लेके आया है। आज के युग में ये आम बात आटे, लड़की लड़का बतला। देखा यार महाराज, एकदम हाथ जोड़ के निवेदन बा, अपने दुआरे हम तेज से नहीं बात करना चाहते हैं, लेकिन हमसे बुलवावा जिन कौनो चीज उल्टा सीधा। और यह एक चीज सुन ले, अगर हमका पता चल गए कि हमरे लड़की से आपका लड़का शादी के पहले बात करता है, तो बिना फोन के ही बियाह कैंसिल कर दे। तो हमरे दुआरे बारात लेके आया जी। और नया दौर, नया दौर और जमाना जौन बाटे ना, आप ही जिया जा। जमाने में कतो पीछे नहीं ना, लड़का बच्चा काबिल बनाए, समझता ही नहीं? चूतियापा वाला सिस्टम नहीं ना। पानी पिया? हाँ, हाँ। अगर हमार राय विचार तोहका पसंद होए, तो शादी बरे हाँ के, मैं बिल्कुल मना कर दे। ठीक है ना? रिश्तेदार हम अपने की नहीं चाहे, जैसे हम है वैसे चाहे। पनिया पिया ना? हाँ, हाँ, पानी पिया। पनिया पिया भैया। ले जा का मोबाइल और कतो गिफ्ट करा, जहाँ रिश्ता बना हो, जहाँ रिश्ता बनत हो, हुआँ नहीं कीन जात। जब रिश्ता बन जाए ना, तो हाथी दान कर दे, हम मना ना कर। चलो। लेकिन जब तक नहीं बना बा, अबे हमरे बरे अनजाने है। अब।